नाहीं पैसा तो किस्त कहाँ से कटा? अरे यार, हमार तोहार पैसा ऐसे लूट लूट के धरे रहती, वहीं से कटावत। चलो, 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 चलो। चला तू थाना। हे भैया। बताओ। बलरामपुर कितना दूर पड़ी? 14-15 किलोमीटर है। टैक्सी नहीं जात है यहाँ से? जात है, जात है टैक्सी। वैसे आप पढ़ाई वढ़ाई करा जात है? हाँ, एमए करी थे। और पढ़ाई के साथ और कुछ नहीं करा जाए? और कुछ नहीं करी थे भाई, खेती बाड़ी देखी थे। बताओ। 2-3 घंटा टाइम बचत है आपके पास? अब काहे, मतलब खेती बाड़ी में यहाँ मुश्किल से 4-5 घंटा। हाँ, हाँ। और पढ़े में यहाँ 5-6 घंटा, 10-12 घंटा काम करी थे, ओकरे बाद में सब टाइम ही टाइम है, रतियों में यहाँ फ्री रही थे। तो मतलब कुछ करा नहीं चाहा जात? करा तो बहुत कुछ चाहित है, जैसे पुलिसी के फार्म वारम भरे रहे तो थोड़े हाइटिया छोट परत है। हाइटिया छोट परत है। हाँ। 2-3 घंटा टाइम देके अगर 4-5 हजार कमाई लियो तो आपके लिए कैसा रही? अरे बहुत नीक रही। है ना? बताओ। डाल दियो तो पढ़ाई के साथ साथ इनकम भी कर सकत हो। नौकरी हो मैडम जी? अरे नौकरी नाहीं हुए, हाँ, हाँ। लेकिन 3-4 घंटा टाइम निकाल के आप 5-6 हजार कमाई सकत हो। तो पैसवा के दी? पहले आपका फार्म भरे के पड़ी, हाँ। फिर काउंसलिंग होई आपके, वहाँ जाबो, अगर पास होइ जाबो तो होइ पाई आपके। मने पैसा वैसा नाहीं लागी ओमन ना? नाही, पैसा वैसा नाहीं लागी, खाली फार्मो के लागी 20 रुपया। 20 रुपया? हाँ। दइ दिहन, दइ दिहन मैडम जी। तो अभी फार्म का कोनो पता ना है, नंबर दइ दियो, अगर फार्म होई हम बात करब तो दइ दिए फिर। तब लिखो नंबरवा, ला हम डायल कइ दी। जैसे फोनवा तुही उठइबो? हाँ, फोनवा हमें उठाई। अगर बतवा सकी थे रात बिरात? अरे रात बिरात ना है भैया, 10 बजे तक बतिया ही सकत हो। अरे वो है जैसे मान लियो का नाम है? खदेरू लिख लियो। ठीक है, और हमरे पास टाइम ना रहा ज्यादा, ठीक है? अगर हम फोन ना कर पाए तो तू कर लियो फोन। मिस कॉलवा मारियो? हाँ, हाँ, मिस कॉलवा मार दिया। ठीक है, ठीक, हम कर लिया, हम फ्री रही थे भाई। हाँ, ठीक है भैया, तब आए? जाओ, जाओ। हे भैया। बताओ जाए। रेहरा कितना दूर है? अरे, हुई 4-5 किलोमीटर। अच्छा। कह रहे पढ़ाई वढ़ाई करत हो भैया? हाँ, इंटर तक पढ़ी थे, हुआ और आगे की तैयारी करी थे। चलो ठीक है भैया, तो पढ़ाई के साथ साथ और कुछ करत हो कि नहीं? अरे कुछ ना करी थे, खेते गए ना, हाँ। शायद कुछ ना करी थे, वैसे रहे थे सब यार घूमी। मने 2-3 घंटा टाइम बचत है तोहरे पास? हाँ, बचत है, 4-5 घंटा पढ़ी थे और सब टाइम ये पढ़े रहा थे। तो 2-3 घंटा टाइम देके 5-6 हजार रुपया कमाई लो तो तोहरे लिए कैस रही? सही नंबर दियो भैया। हाँ, ठीक है। का नाम है? दिलीप यादव। चलो ठीक है, जस वही जस बताए, अगर हमरे पास टाइम ना रही तो फोन कर लियो, हम मिस कॉल मार दीत है। ठीक है, और का मिस कॉल मार दी। हमार नाम है खुशबू यादव। ठीक है? ठीक है, और का? हाँ, ठीक है। बाबूलाल, उठो हो, सोवा करत हो हरदम तू। का करी यार, ये शायद कोनो काम वाम हइये ना है। तो काम ना रही बाबू, हमरे लिए काम होएगा है। कौन काम होगा हो? नौकरी लागे वाला है हमार। अरे यार, रहाय दो, नौकरी लागे वाला। अरे प्राइवेट हो बाबू, जितने काम करो उतने फायदा। हाँ। हाँ। कहाँ लागे वाला है? कल ही एक दिन मैडम जी मिली ना हमें रस्तवा में। हाँ। तो मैं बतावत रही कि जैसे पढ़ाई के साथ साथ पैसा भी कमाए सकत हो। अच्छा। बस 2-3 घंटा निकाले के टाइम, तो हम तो भैया निकाल लेबे। अब तू बिजी आदमी हो यार, तू तो टाइम निकाल ना पइबो। अरे वो तो बतिया सही है भाई, लेकिन अब मजा ना लियो यार। तो अगर जुड़े के होए तो तुहू जुड़ जाओ। पहले फार्म के बताओ, तुम्हें 20 रुपया जमा करे के पड़ी। बस? हाँ, खाली 20 जमा कर दो, ओकरे बाद में तहार नाव आई लिस्ट में यहाँ आए, हाँ। तब हुआँ बुलावा जाबो। 20 रुपया में यहाँ यार कौन फार्म आवत है, उतने रुपया तो कब्जे हो जाई। आवत है, आवत है। हाँ। तो अगर काउंसलिंग फिर कहत रही होई, हाँ। ओमन अगर तहार नाव आएगा और तू चयनित होई गयो, हाँ। तब तुहका जौन है वह कंपनी में यहाँ रख लिया जाई। अच्छा। हाँ, तो कंपनी 4 से 5 हजार ऐसा कुछ बतावत रही कि मिली महीना। कमवा का करे रही हो? कमवा तो यार पूछे ना है, नंबर दे गई ही हमें। तब बतुआओ, देखो का कहा थी। हाँ। तब? तो तू जुड़बो तो बताई देखी दुई जने हन। अरे पहले बतुआबो तू, देखो तोहार मामला सेट हो, ओकरे बाद देखा जाई भाई। अच्छा, अच्छा। हाँ। केस काम धंधा करे के, केस का है ओकर, जब हो जाए कन्फर्म तब देखी भाई का करे। मिल गए, नंबर मिल गए। हाँ। घंटी जात है। हेलो। हेलो। हाँ मैडम जी। हाँ भैया, बताओ जा। वह रस्तवा में मिली रहा, बलरामपुर के वो पूछत रही हो। हाँ, हाँ, आपका नंबर हम सेव करे ही ना। पहचानी हो? खदियारू बोले थे, खदियारू। हाँ, हाँ, और बढ़िया हाल चाल भैया? हाँ, सब ठीक है, अपने बताओ हाल चाल। बढ़िया है हमरो। रिश्तेदारी ना लगाओ, काम ना लगाओ। टाइम नहीं मिल पावा भैया ना, का है, बिजी रहित है ना। हाँ, अरे अब भाई हम समझित है, बिजी शेड्यूल रहत हुई। तो कहत रहेन कि और आगे के बताओ कि कैसे का हुई? देखो भैया, फार्म मिलत नाहीं रहा, बहुत मुश्किल से फार्म मिला है, ठीक है? तो कै ठो पाई? अबहीं एक्के ठो मिला है। अरे नाहीं, नाहीं, हमार एक ठो दोस्त है, उहू कहियाँ करवाइब नौकरिया, उहू कहियाँ चाही, चाही हो? चाही, चाही। अरे भैया, नौकरी नाहीं हुआ, जैसे कि मने पार्ट टाइम निकाल के आप 2-4-6 हजार कमाई सकत हो, ठीक है? अरे वह तो हमरे सबके लिए नौकरी न है भाई, जैसे पैसा कमाओ तो नौकरी ना हुए। हाँ। म्यूट कर, म्यूट कर। गजब लागत ही लौंडिया वो। अरे, हेलो। एक नंबर लागत ही। हेलो। हाँ मैडम जी, वो थोड़ा ऊपर लाग गए रहा ना, मइकिया जौन बंद हुई जात है। अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक है, तो भैया कहा रहेन कि बहुत मुश्किल से फार्म मिला है, आज अगर आप डाल दियत हो तो काउंसलिंग में नाम आ जाए, नहीं तो फार्म दूसर केउ ले ली तो ना हो पाई। अरे तो 20 रुपया तो लागी। हाँ, 20 रुपया लागी, आपन आधार और हाई स्कूल का, इंटर का मार्कशीट व्हाट्सएप कर दियो, हम यहाँ भर के अप्लाई कर दीत है। अच्छा। हाँ। तो तोहर मार्कशीटिया है वो हाई स्कूल और इंटर के? मने हमरो ही लागे होइ जाई? तोहरो होइ जाई। तो रुक जा, रुक जा, पूछी वही फॉर्मवा कहत रही। अरे तो दुई फॉर्मवा चाहिए हमें ना। तो देखो भैया, भेज दियो उन्हू का आधारवा, हाई स्कूल का और इंटर का, और एक ठो फोटो लागी, भेज दियो। अगर होइ पाई तो करवाई देब, ना होइ पाई तो कोनो बात नहीं है, लेकिन आपके होइ जाई। अच्छा, अच्छा मैडम जी, कौनो बात ना है। तो मने नौकरिया पक्का है? अरे भैया, अभी कुछ कहा नाहीं जा सकत पक्का वक्का। अभी आपके काउंसलिंग में आवक पड़ी तो आपके समझ में आई तो आप कह सकत हो। नहीं हो, चलो पुतब हुआ। कहाँ? काउंसलिंग हुई। कहाँ हुई मैडम जी? अभी डिस्ट्रिक्ट लेवल में हुआ था, अभी ना है कि कहाँ हुई। डिस्ट्रिक्ट अपने ही बलरामपुर में हुई। हाँ तो भाई, पहले तू करबो। और केहू से बतुआत हो भाई साहब? अरे हमारे प्रिय मित्र हुए भाई, वो हमरे बगैर हग्गे नाहीं जात हैं। चलो ठीक है, बाकी हम जाइत है ऑफिस, आप अपन डॉक्यूमेंट भेज दियो, हैं? अच्छा, ऑफिसिया बड़ा हुई ना मैडम जी? हाँ, हाँ, बड़ा है। अरे यार, सूट बूट चढ़ाए रही, ऑफिस ऑफिस खाती बहुत बड़ा है। बंद कराओ जी। बंद की, हाँ, तब्बे तो। हुआँ लौंडिया उंडिया ही। जैसे कही थे मैडम जी कि तोहरन खता और हुआँ बिटिया मिली है। अरे, हम जैसे हैं, ऐसे हमारे सीनियर हैं बहुत सारे लोग। मने जैसे बिटियन में यहाँ बताओ। अरे भगवान, बिटियन और लड़कियन से का मतलब? तोहरे जैसन लड़कियों मिली हैं। बे, लड़कियन के नाई जरूरत है, आए हो? लड़कियन के कौन जरूरत है? उन्हें सारन का का करब हो? बिटियन का बताओ। अब देखो भैया, उल्टा सीधा आप बात करत हो, आपके ना हो पाई। और काट देबो यार। अरे का होई गवा? तू चुप रहो यार, आपन दिमाग ना लगाओ। अरे तू तो भड़क गई मैडम जी, हम कहा रहे हैं कि जैसे अब हमरे सथवा ई केहू के यहाँ भेजबो, जैसे हम कहूँ जाई वाई तब। अरे भैया आओ, पहले आपका काउंसलिंग तो हुए, देख जा कि कितना हुनर है आपके अंदर, तब होए पाई, ठीक है? बाकी हम फोन हुनर, वाह लियो, बप्पा हमरे 2 बिस्सा खेत गन्ना के 10 दिन मा गोड़त है, और हम एक दिन में गोड़ आई थे खाली हुनर से। तो यहाँ गन्ना नाई गोड़े का भैया, आपका यहाँ प्रोफेशनल काम है, ठीक है? अरे तब प्रोफेशनल हम ना कही पाइबो, कही लेब कि नाई? हाँ, बिल्कुल कह लेबो, पढ़े लिखे हो, ऐसा कोनो बात नहीं, जो चीज सिखाई जाई वह आप कह दूसरे के सिखाओ, बताओ रही है, करे रही। एका समझ लियो मैडम जी। हाँ। तू कपड़ा लत्ता वही दिन पहिरे रही हो। और ओकरे बाद में अगर कहूँ हम पहले कपड़ा लत्ता ना सूट बूट चढ़ाए लिहन, तो हम्मे सब डीएम एसडीएम समझिए। ठीक है भैया, आप डॉक्यूमेंट भेज दीजिए और हमको टाइम नहीं है अभी ज्यादा। अच्छा चलो ठीक है, बाद में बात करेंगे, ठीक है? तब 20 रुपया भेजे के पड़ी तुरंत है? अगर ऑनलाइन करत हो तो आप कह दियो। ठीक, भेज दे, भेज दे। फोन रख दी हम। होई गए, नौकरी वाला होई? हाँ, नौकरी वाला होई गए। जाओ तू हाई स्कूल और इंटर के मार्कशीट और आधार। तू कहा था यार, 20 पहले रुपया। तो रहे। अरे यार, हम आपन भेजे थे ना, तो एक सौ तोहरो भेज दी। ना, पहले तू आपन करो, ओकरे बाद में। यार, अब हम जबान दे देन मैडम जी का, ऐसे कैसे होत है? अब मैडम जी का दे दो जबान यार, हम ऐसे आप कहूँ कटई खोस देबे यार। तू पहले आपन करो, नौकरी लाग जाए, हम तोका खट्टी जाए थे माला वाला बनवाई ली। मैडम जी का फोन करत ही? हाँ मैडम जी। कही था भैया, आप कल काउंसलिंग में गए रहो तो समझ में आवा कुछ? समझ में तो ना आवा मैडम जी। अब वो कुल मिलाए के 10,000 फिर वो मांगत है, तब कहाँ रुपया है इतना हमरे? अरे तो आपका एक बार थोड़ी देखा, अगर आप एक बार होइ जाए तो दे दिया जाए, ना होइ पाओ तो थोड़ा थोड़ा जमा कर सकत हो। जैसे 50-100 कई के? नहीं भैया, जैसे 1-2 हजार होइ जाए, 3,000 तक होइ जाए। अच्छा, अच्छा। हाँ। देखो मैडम जी, ज्यादा कुछ हम डिटेल में समझ ना पाएन है, और अगर आपका टाइम होए तो आओ हमरे घरे, हमें समझाई दियो। डिटेल में नाई समझ पावा जाई भैया, क्योंकि एक्के दिन में आप पढ़ के पढ़ावे नाई लागा जाई, ठीक है? हाँ, ये तो बात सही है, बात सही है। हाँ, जैसे हाई स्कूल के मार्कशीट लिए है तो 10 साल तो ओका पढ़ाई करे के पड़ी। हाँ, पढ़ेन है, पढ़ेन है तब पाएन है। हाँ, तो ऐसे इहो है, आप ऐसे धीरे धीरे, धीरे धीरे करत जावा जाई, वैसे सीखत जावत जाई। तब कौनो दिक्कत ना है मैडम जी, तनी अबही कुछ समझ ना पाएन है। चलो ठीक है, जौन चीज ना समझ पाए हम आज समझाई दी था, कौनो दिक्कत ना है, घरे रहो, ठीक है? हाँ ठीक है, हम बाकी पैसा इकट्ठा करे रहो। अरे आवा जाए। कितना होइ जाए पैसा? अरे आवा जाए पहले। अरे बताओ जो मतलब कितना होइ जाए? अरे अबही ज्यादा रुपया ना आए है, पहले आप आओ समझाओ, अगर समझ में आई तब तो हम ओकरे हिसाब से सीनियर से बात करे के पड़त है ना। तब हिया बतिया कैली हो। सीट रोकवावे के पड़ी आपका, नहीं तो सीट चला जाई। सीट चला जाई? हाँ। ये का के उठाए ले जाई सीटिया? जैसे आपका फर्स्ट नंबर पे आ है ना। अच्छा। हाँ। हम फर्स्ट पे आइ गए ना? हाँ। एकर मतलब ज्यादा हम होशियार हन ना? हाँ, और का। ठीक है, ठीक है, आए थे घर ही रहो, आए। ठीक है, ठीक, आओ। फोन करे तो उठाई लिहो। अरे तुरंत है। ठीक है। आओ। फर्स्ट नंबर पर आइ गए हो। अरे भाई, स्कूलिया में हम पढ़े में तेज रहे ना। नमस्ते मैडम जी। नमस्ते, नमस्ते भैया। तो का चीज आपके समझ में ना आवा रहा? अब जैसे मैडम जी उम्मन जौन 10 हजरवा बतावत हैं, हाँ। वह समझ से परे है और कुछ समझ गए ना कि पैसा कमाई जाई, मेहनत करबो तो। यह एक बार आपका पैसा लगावे का, और भैया बताई दी ना, जितना आप पैसा लगाओ जी, ओकरे बदले में आपका प्रोडक्ट मिल जाई, आपका एको रुपया जाई ना। देखो, पैसा देबो, प्रोडक्ट लिहो, खुद यूज करबो, और वह प्रोडक्ट केहू दूसरे के बतैबो, अगर उन्हों काम करत हिन तो तोहार फायदा हुई। लेकिन मैडम जी, बतिया हमें पहले बताए होती तो ठीक रहा। अरे तो का पता रहा कि काउंसलिंग में तोहार नाम आवत कि ना आवत? तो यह चीज यह जैसे काउंसलिंग में आवे के पहले तो बताए देती कि जैसे काउंसलिंग होई, ओमन पैसा दिए के पड़ी तुमका, तब तोहार ज्वाइनिंग होई। नाही तो ये मतलब कैसे प्रोसेस हुआ था ना सब चीज के? ये का पहले ना बताए सकत रही हो। हाँ। जैसे कहे के मतलब मानसून बने के पहले तू बताए ना सकत हो कि बारिश होए वाला है। तू बताए सकत हो? हाँ, हम तो ना बताए सकी थे। हाँ, तब स्टेप बाय स्टेप सब होता है। तो का चीज ना समझ में, अब देखो हमरे पास गाड़ी है। हाँ, ई स्कूटिया आपे के हुए? हमरे हुए, 6 महीना होइगा काम करत, और 6 महीना में खुद के स्कूटी है, खुद के 1 लाख के रुपया का, ठीक है। और हमरे जौन बाप रहीन, हाँ। खेत गोड़त रहीन, बहुत गरीब घर से है हम, ठीक है। अच्छा। लेकिन एमे काम करे लागे ना, एकदम उन्नत हुए लाग, 15-20 हजार रुपया महीना आवत है। ऐसा आपो करबो, आपो का आई, आपके पापा जौन है उनके ऊपर प्रेशर कम होई तो कैसन लागी आपका? अरे बहुत अच्छा लागी मैडम जी। तब? हमार सपना है ना मैडम जी, हाँ। कि एक ठो बहुत बड़ा घर होए हमरे पास। होई जाए, होई जाए, कौनो दिक्कत ना है, ठीक है? खाली 1-2 साल काम करो, तोहरे पास एक बड़ा घर होई जाए, एक फार्चूनर तक होई जाए, ठीक है? आप फार्चूनर? तब लगन से काम करबो तो होई जाए, कौनो बात मैडम जी, पहले हम फार्चूनर ना, पहले हम बुलेट लिया चाहित है। अरे काम करबो बढ़िया से, कौनो दिक्कत ना है, पैसा आए तो हर चीज संभव है। बुलेटवा कितना दिन में ले लिया? अब जौन काम करो वही के हिसाब से, जैसे कुछ टाइम सीखतो तो लागी। अच्छा, हाँ। अब तुमका कितना दिन लागे सीखत? अरे देखो, केहू केहू नॉलेज ज्यादा होत है तो बात तुरंत पकड़ लेत हिन। अरे मैडम जी, अपना कही हुई कि तू फर्स्ट पे आएगे तो नॉलेज अगर ना हो तो हम फर्स्ट पे कैसे आ जाए? तो वह बतिया कही था, आप जितना जल्दी सीख जाओ उतना जल्दी दूसरे के सिखावे लगबो, उतना जल्दी पैसा कमाए लगबो। जुड़ जाओ। तो जुड़ जा, कौनो दिक्कत। कितना पैसा हो गया आपके पास? कुल ले लियो। कुल हो गया? हाँ, कुल ले लियो। तो ठीक है, जमा कर दो आप अपना पैसा। लाओ, स्कैनर लाओ। हाँ, रुक जाओ। जब काम करे के भाई तो अम्मन का हो चुनियागिरी करे। और देखो भैया, अगर केउ निगेटिव करी तो निगेटिव ना हुए हो, क्योंकि देखो समझावे बुझावे वाले बहुत लोग मिली हैं। हाँ, जैसे कहा मतलब हम आगे बढ़ी थे तब कहिए कि आगे ना बढ़े। हाँ, आप समझदार हो। स्कैनर लाओ। हाँ, रुक जाओ, दी थे। समझदार हम तब्बे फर्स्ट आए हैं मैडम जी, तब्बे फर्स्ट आए हैं। हाँ, लियो स्कैनर। भेज दिहन। देख लो, चेक कर लो एक बाजी, नहीं बाद में बेईमान बनाओ। नाही, आइ गा है। मैसेज आ जाता ना तुरंत। आओ, जैसे हम ही कहत रहे मैडम जी। हाँ, हाँ, रुक जाओ, हम आपके साइन वाइन करवा पड़ी ना, तो आधार है हमरे में। हाँ, सब लिख उख लीत है। हम ही कहत रहे हाँ। कि जैसे कहे के मतलब अगर हम केहू के यहाँ जोड़ित है, तो हम ना इतना मोटिवेट कर पाई तो चलबो हमरे सथवा? हम आपके साथे रहब हमेशा, ठीक है? हम सिखाइब बताइब। हमार मदद करबो? तब? तब कौनो दिक्कत ना है, तब तो डंका के चोट पे यहाँ खड़ा रहब एकदम। लियो, ये नाम लिख दियो, ये एड्रेस लिख दियो, मोबाइल नंबर लिख दियो आपन। अब कुल ओमन है, ये है आधार अरे वाला। आप लिखबो तो सही रही, ठीक है? हियाँ साइन कर दियो। अच्छा, अच्छा। हाँ। बहुत नीक यस बनावत है मैडम जी। राइटिंग बैठत है। हाँ। तब? मोबाइल नंबरवा यादे होइगा, एड्रेसवा यादे होइगा। आपका यह लिए बताइ दिया ना कि हमरे कास्ट के हुआ यही से। यादव हुआ? हाँ। तब काहे पहले ना बताए रहा मैडम जी, तो इतना परपंच हम करबे ना करी, तब ले जुड़ गए होई। 10,000 आपके जमा होइ गए, ठीक है? हाँ, ठीक, ठीक, ठीक। अब आपका जितना पैसा लाग है, एकरे बदले में प्रोडक्ट मिल जाए, रिसीविंग मिल जाए, ठीक है? कौनो दिक्कत ना है मैडम जी। हाँ, ठीक है। बाकी अब हम जाइत है, कौनो दिक्कत, कौनो प्रॉब्लम हुई तो बताओ, ठीक है? फोन में बात हुई? हाँ, हाँ, ठीक है, ठीक। अब जैसे जुड़ गए नहीं मैडम जी, तो अब फोन चाहे जब करब तो उठाई लिया किहो। हमेशा उठी फोन, कौनो दिक्कत ना है। हाँ। अब कल आयो ना, तो एक ठो डायरी ले आओ, पेन ले आयो, काहे से ट्रेनिंग मिली आपका। ठीक है, ले आई, ले आई। हाँ। कौनो दिक्कत ना है। तो डायरिया हुआँ ना मिली? डायरी ना मिली, डायरी ले लियो, 100-50 का मिली। अब 100-50 उहो खर्चा करे जाई। अरे अपने वाला दे दियो। नहीं तो हम दे दे तो हम कैसे सिखाई बताई? वह लियो, तहार 20,000 आवत है मैडम जी, तो हिमा के खरीद लियो। अरे तो मैं हम सब चीज लिखे है ना, बात ही है। अच्छा, अच्छा, हिसाब उसाब लिखे हो। हाँ, अच्छा, ट्रेनिंग लिखा है ठीक सब। ठीक मैडम जी, नमस्ते। नमस्ते। अब कमा पैसा भैया, 2-3 महीने में तो बुलेट खड़ियाई दिया, बहुत रिश्तेदार हैं। हे बाबूलाल भाई। का भयो? जवन नौकरिया तुमका बतावत रहन यार। हाँ। पैसा वैसा दे दिया ना, 10,000 रुपया। 10,000? हाँ बाबू। अरे मिट गया। अरे लेकिन सुनो, हाँ। वो अपना नाई लिहिस रहा मैडम हुआ हो। हाँ। सामान दिहिस रहा हम भाई। कौन सामान तुमका दे दी 10,000 का भैया, सोना चांदी? नोनी जूस आवत है एक ठो। हाँ। ओका दिहिस रहा, पीत है ना। हाँ। काम करत है, लेकिन बतिया ई है। हाँ। पैसा फंसाए लिहन। 2 महीना हो गए, एक चौन्नी नाई कमाने। कहत रही कि नोट के बारिश होए लागी बाबू। हाँ, तो ऐसे बारिश होई, सपना देखो रात में, हाँ, हम यहाँ गिरे खर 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 खर। हम पैसा का बताई यार, फंस गए हमारे। फंस ना आई गए, तू मिट गयो। हाँ। हाँ, अरे वह समय पे आई कहो, हम ना तैयार थे ना। तब का करी, दिमाग बताओ कुछ। पैसा वापस मांगो यार। दी नाई बाबू, लेकिन हो। दी कैसे ना यार? खदेरू तोहरे बाप के पता नहीं कितना दिन का मेहनत महान चला गवा। वापस ले लिया, वापस लेके यार एक ठो ढाबली खोल दिया पाने के ना। हाँ। तो 100-200 रुपया रोज कमाब। अरे यार, 10,000 वो लगाए रहा, 2-4 हजार और खरीद लगाए का, एक ठो इंजन खरीद लेते हो ना, खेत से तो उससे बढ़िया रुपया कमाते हो। ई तो बात तो सही कहो बाबू। तो? तो दिमाग है हम ना लगाए नो। तो फट दे लगाओ फोन। वस ना लेकिन आई यार। आई कैसे ना, हल्का ऐसे गरार दे कही, बिटिया, अब्बे ऐसे गई, अब्बे। अरे लेकिन अब्बे कहा कि पैसा वापस कर दो तब ना आई। हम बताई थे तोका दिमाग। बताओ। बस, बस, अरे समझ गए बाबू, समझ गए। लगाओ। हेलो, अरे मैडम जी कहत रहिन कि हमरे गौवा में यहाँ, हाँ, एक जने तैयार हैं और जुड़े खरती, तो उन्हें मोटिवेट किहन ना, तो कहत भैया समझ ना पायन। हाँ, हाँ, तो आप चली आओ, उन्हें मोटिवेट कर दियो, जुड़ जाइए, पैसवा तुरंत खट से दे हैं। हाँ, लोकेशन हम भेजे दी थे, लोकेशन भेजे दी थे, आओ, लोकेशन भेज दी। पहुँच गए मैडम जी, पहुँच गए। काव कहत हो? कहती रहन कि कह दे रुपयवा हाथों में लिहा बैठा है। हाँ, अरे अब वो आवत ही हो, वो तो नहीं काफी है। अब ऐसे गई रही। पुड़िया फेंकन? 5 मिनट भवा हुए खदेरू तो पिछड़ गयो ना, तो अब मिल जात तू। कैसे जात रहे हम रोड देखे झारे वारे गाय भी एक वक्त टांगे ना। हाँ, तो वह हुआ। हमरे आवत ही। नमस्ते मैडम जी। नमस्ते, नमस्ते। यही हुए? हाँ, नहीं हुए। ठीक है। तो भैया, कै तक पढ़ाई वढ़ाई करे हो? अब वही चाहे जौन पढ़े हुए मैडम जी, खाली तुमका हम बहाना से बुलायन ना। बहाना से? हाँ, और पैसा हमार कह दो वापस। वापस? नोनी जूस आपन वापस ले लो मैडम जी, हमें जूस और पुस के जरूरत नाई है। भैया, बताई दी तुमका, ऐसे जा रहे हो, ट्रेनिंग ले रहे हो, ऐसा हाथ रहे हो। अब पिए लागे हो, फुर्तीला होइ गए हो, तुका का कमी मिला है? हाँ, अब पहाड़ ढकेल लियत है ना। मतलब, मतलब ई बताओ, हमें दिक्कत ई है कि बाप इनका जिंदगी भर मर के खेते में रगड़त रगड़त, तब 10,000 रुपया कमाई ना तो पहुंची आसानी से ऐसे लेके चल दिहू। तो के हो इनका? के? तू। हम उनका दोस्त होई। तो दोस्त हो भैया, तू आगे बढ़बो तो ये चाहिए कि आगे ना बढ़ो। अरे ठीक है, वो चाहत है कि आगे ना बढ़ो, तो हमें जरूरत ना है आगे बढ़े का। हमार पैसा दे दो, कहो रहा कि 2 महीना बाद पैसा के बारिश होए लागी। तो अब 2 महीना होइगा मैडम जी, पैसा आवा? अरे तो इतना तेज चिल्लात काहे? हम चिल्लाब इतना तेज? हमार पैसा वापस करो। तो पैसा कहाँ से वापस हो पाए? तब ओकरे ना वापस होई। सुनो यार हमार बात, पैसा काहे ना वापस होई? कैसे वापस होई? जौन पैसा दियो, प्रोडक्ट मिला ना। प्रोडक्ट लियो वापस। करो। अरे यूज करे ना कुछ ना हम यूज किया तो का काट दियो पैसा वतना। उ ना कटी वटी। ना कटी तो थाना चलो, हम FIR करब भाई। फैसला होई, बहुत होई तहार मैडम जी। थाना का होई, हम पैसा खाए नाही। तू खाए ना है तो पैसा लइ गयो हमसे ना। तो पकड़ी तू जाबो, चाहे जहाँ तू लगाए हो, जो अपने घरे दे दियो। नगद रुपया दियो रहा। अरे यार, मोबाइल पर मारे ना, सबूत है मेरे लगे। चलो, यही लागे। ठीक है। तो बात ई है कि जौन पैसा दियो ओकर प्रोडक्ट मिला। प्रोडक्ट वापस लियो। कह दियो ना मिला यार। ना मिला, अब वापस कह दिया जाए, ना मिला थाना, चलो। ना बिल दिहा ही, वो मन प्रूफ है हमारा। हाँ, तब दिखाई दो, कह दो कि जबरदस्ती हमसे करवाइन। अच्छा चलो ठीक है, अगर हम कह दी कुआं में कूद जाओ तो कूद जाबो? कुआं में यहाँ अगर पानी ना होए तो कूद जाबे। ऐसे कैसे, ऐसा ना है, तोहर मर्जी रहा तब करे हो, ठीक है? वो सब कुछ ना जाए, ऐसा कौनो बात आया, झगड़ा लड़ाई ना करो, काम करो बढ़िया से, पैसा आवे लागी, ठीक है? कामे नहीं करे है। अगर जब तू, अच्छा तो हमें पैसा दे दो मैडम जी, बस बात खत्म। तू आपन काम करो, नोनी जूस लेके पियो अपना। पैसा ऐसा नाहीं मिलत है, ऐसा मिलत कैसे नाहीं है? वो हम अपने पास पैसा नाहीं रखे हैं। अरे नात रिश्तेदार का हुआ नाश कर देते आए, राम से अकिल पूछत रहे, ठीक है, कहें कि अपने इन्हें जोड़ दी, उन्हें जोड़ दी, चढ़ाई अड़ा मारे। दुई तल्ला क घर बनी तो ये ना चाहिए कि और बन जाए, ठीक है? तोहरे जवान हमें झोपड़ी पसंद है, हमें झोपड़ी पसंद है। तहार दुई तल्ला लइके चाटे के ना है, तू आपन चाटो लइके। अब ये बताओ मैडम जी, जुड़ा रहा, कहूँ बात रुको, रुको। नहीं, खोद ले जे हन, नहीं। या देखो क्यों? या, आइ गए, आइ गए, वो स्कूटिया के किस्त कट गए। गए? ये स्कूटिया नहीं हुए। TVS का लिखा? TVS लिखा है, ना लिखा? आए? हाँ, अरे ये मैडम जी, तू कहत रही सुनो, स्कूटिया हम सुनो। खरीदे हन। तो खरीदे हन, हमरे घरा एक गाड़ी और लइ गा है, तब वो किस्त पे लइ गा तो है। तोहरे नंबरवा देखा दे यार, नंबरवा देखा दे। रुक, नंबर रुको, रुको। अरे चलो, नंबर काहे देखो? तोहरे इतना रुपये है मैडम जी, तो किस्त पर तू काहे गाड़ी लियो? काहे गाड़ी लियो किस्त पर? अरे तो और काम रहा था ना, अरे मिटाई दे यार, तू थाने सुनो, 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 तू थाने सुनो हमार, अब कुछ ना सुने, 10,000 रुपया या तो दियो या तो थाने अभी इनका बैग उठाओ, ये मन कुछ रखे हुए हैं। तू इन्हें पकड़ो। सुनबो, देखो सर जी, डायमंड पे गए हैं ना, डायमंड लेवल पे पहुंच गए ना, वैसे तुहूँ एक दिन पहुंच जाबो, फॉर्च्यूनर लिए वाला है। अरे यार, मैं और इन्हों ज्यादा गरीब होइहैं, ठेला से चलत होइहैं। तू कहे मतलब मोटरसाइकिल लिया रही हो, ओकरे बाद में यहाँ तू का अचीवमेंट की हो? अचीवमेंट का की है? हाँ। 20,000 रुपया आवेला। ओहो, तनी देखाओ कौन अकाउंटो में आवत है 20,000? नहीं पैसा तो किस्त कहाँ से कटा? अरे यार, हमार तोहार पैसा ऐसे लूट लूट के धरे रहती, वहीं से कटावत है। चलो, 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 चलो। चलो तू थाना।